मोर बलमुआ हो गोटेदार चोलिया सियाई दा, मोर बलमुआ हो गोटेदार चोलिया सियाई दा। मोर बलमुआ हो गोटेदार चोलिया सियाई दा, मोर बलमुआ हो गोटेदार चोलिया सियाई दा। मोर बलमुआ हो गोटेदार चोलिया सियाई दा, मोर बलमुआ हो गोटेदार चोलिया सियाई दा। हाय मोर बलमुआ हो गोटेदार चोलिया सियाई दा, मोर बलमुआ हो गोटेदार चोलिया सियाई दा। चोलिया पहिन हम सुतली ओसरवा हो, चोलिया पहिन हम सुतली ओसरवा हो। हाय चोलिया पहिन हम सुतली ओसरवा हो, चोलिया पहिन हम सुतली ओसरवा हो। मोर बलमुआ हो रसे रसे बेनिया डोलाए, मोर बलमुआ हो रसे रसे बेनिया डोलाए। हाय मोर बलमुआ हो रसे रसे बेनिया डोलाए, मोर बलमुआ हो रसे रसे बेनिया डोलाए। बेनिया डोलावत सासु देखि लेहनी, बेनिया डोलावत के सासु देखि लेहनी। हाय बेनिया डोलावत के सासु देखि लेहनी, बेनिया डोलावत के सासु देखि लेहनी। बहुअर हो मोर बेटा भइले तोर गुलाम, बहुअर हो मोर बेटा भइले तोर गुलाम। हाय बहुअर हो मोर बेटा भइले तोर गुलाम, बहुअर हो मोर बेटा भइले तोर गुलाम। का रे हलवाइन का बिटिया, भिखमंगवन का बिटिया, भतार काटिउ ले ले, यह बैठी बैठी गवनही गावती बाटू, खेते मन के काम बिलात बाय, भतार काटिउ लगने खेते मन के काम नाई लौकत बाय, आ घरे बैठी बैठी गवनही गावे बैठली बाटिनी। ए झिनकुआ का पप्पा, झिनकुआ का पप्पा हो। को हो बूढ़ा, बुढ़ऊ के, झिनकुआ के पप्पा के, आ दूनो देवरवन के नाई बलाए पउतू काम करे खातिर? हमने हन तोहरे निगाह में लौकीला, अब हमने हन काम धंधा करे लायक बाटी? नाही भतार काटिउ लोगन, खाली घरे बैठी बैठी गवनही गाया, आ 10-10 थरिया खाना ढकेलिया। ई बतावा हमारी अम्मा, अब हमने फरुहा कुदार चला पाइब? अब ये आलू हमने खोद पाइब? झिनकुआ के पापा त बलावत बाटी, जब नाई घर मन से बहिरात बाटे त का करी? अपने बेटवा के नाई एक दाई दोष दे सकतू, खाली पतोहिया ने किया कि किचकिचाइलू हरदम। एकदम हमार जीव कचुआई गल बा बूढ़ा तोहरे बोली भाषा से। हाँ, नहीं तै बूढ़ा जब देखा तब आपन बीनी बाजा लइके चालू रहैनी। चला खेतवा, अब झिनकुआ के पापा के लइके आवत बाटी। का बताई दीदी बहिनी लोगन, आजकल धिया पतोहियन से नाई कुछ कहा लायक बा। एक बात तू बोलबू नाई, या चार बात लइके तोहरे ऊपर चढ़ी बैठी हैं, चढ़ी ली हैं हो, तोहे 80 गिरे में धइके चापी दी हैं। एतना कुल बोली है कि तोहर बोलिए बंद होइ जाई, बोलिए नाई निकली तोहर। का बताई बहिनी लोगन, हमनन का राज जब रहा न, त हमनन का सास बड़ी सांसत कइले रहनी है। अब आजकल का सास के न पतोह सांसत करती बाटी। का करी बहिनी लोगन, हमनन त दूनो भुजात बाटी, उधर सासु सांसत कइनी, इधर पतोह सांसत करती बाटी नी। चुपइये के भलाई है भइया लोगन, अगर दुई कवर खाना खाए के बाय तो। का हमार बड़की जिज्जी, ऐसन बोललू कि बुढ़िया के बोलिए बंद होई गईली, नहीं त कौआ हकनी कि नहीं कड़ा कड़ा कइले रहिले, आ एक्के दाई धई के घघटलू, भागल बुढ़िया। ए बुढ़ऊ, झिनकुआ का पप्पा, अरे दहिजरा का पूत निकल जाता ना घरा मन से। का बताई बहिनी लोगन, देखती बाटू हमरे घर के उल्टे रिवाज बाय, मेहरारू बाहरे बाटिन, आ मर्द भीतर बाटे। देखा मर्दन के केतना चिल्लाए के परत बाय घर में से निकरे खातिर। को हो झिनकुआ का पप्पा, घर में के काम करे त केतना टाइम लगाला, मने चूल्ही बसने में एतना टाइम लगाई देहला है कि बूढ़ा आए के हमनन के चिल्लाए के चली गई नी। का ए बुढ़ऊ, सब्जिए चावल त रोटी बनावे के रहा, दूनो बाप पूत के मिल के कौनो हंडा नाई उतारे के रहा है, जवन 11 बजाई देहला बनावत बनावत। बूढ़ा आए के चिल्लाती रहनी है, चला अच्छा फटाफट बनाए भैया, त चला अलुआ खोदे के बा खेतवा में। अये बुढ़ऊ, बनइबो बहुत बड़ी बहादुरी नाई रहा है, तीनों जना खाना परोस के दई दिए होता, यही बैठे बैठे गरमे गरमे कुलिन गवनही गाय गाय खाए लिए होइत। बनाए बनाए कानी का करत रहला मेहरारून की नाई घर में घुसरी के। का बताई भइया लोगन, इहाँ एकठी हमार मोटकनवा मेहरारू बाय, एकदम नाको दम कई दिहे बा, जियब हराम कई दिहे बा, जियब दुसवार कई दिहे बा। एन्हने तीन मेहरारू बैठी बैठी बहरे आपन बतिकहिया छाँटती बाटिनी, आ हमने दूनो जने भितराई घर में बनावत बाटी। दादा रे दादा, चूल्हा चौका सम्हारत बाटी। अब बहिनी देखत हउ लोगन, अब दुब्बर पातर हई, हमार दादो दुब्बर पातर, हमहू दुब्बरे पातर बाटी। अगर यन्हन से भिड़ब त तीनहू न चढ़ी बैठिहैं, कुली हमनेन के हड्डी त पिसान होइ जाई। यही के नाते भैया लोगन चुपाई मार के आपन बनाई ले, खियाई ले यन्हन के। का ये मोटकनवा, तनको दया नाई आवत तोके हमनेन के ऊपर? हम एतना उमरदार होइके तोन्हन के बनाए बनाए देई ला, तोन्हे बैठी बैठी खात बाटा। अरे तोन्हे पतोह बाटा, तनी त कुछ शरम कइ ल्या। ए बुढ़ऊ बाबा, जेतना पतोहिन का सेवा बर्दाश्त कर लइ जाबा, ओतना पुण्य के काम करत बाटा। अच्छा बच्चा लोगन, हमें त नाई पता रहे कि पतोहिन का सेवा कइले पुण्य के प्राप्ति होले। तब बच्चा लोगन, तोहर लोगन के आज से गोड़ा ओड़ा दबाइबे। ठीक बा, ठीक बा बुढ़ऊ, ज्यादा हमरे लगा ना ऐठन ना लगावा, समझ में आए? जा घर में से खाना निकाली ला, बूढ़ा गठिया लिया, लइके चला खेतवा। ए झिनकुआ का पापा, तू फरुआ कुदार लइके चला। ए ललकी दखिनाही, तोनहू लइ ला झौली मौनी कुलिन, चल के अलुआ बीन ल जाई हमने। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी लइ लेत बाटी, चल के ओही में बीन उन जाई अलुआ। ससुर नहीं त हमहू लोगन का कौनो जिंदगी है? का कही जाए बाबू, घर में मेहरारून के माजा धोवा, बनावा खियावा, फिर फरुआ लइके आवा, खेत में काम करे। ई हमारी उमरी बाय फरुआ लइके खट लायक? ए बड़की जिज्जी, अब की खबर बढ़िया अलुआ बड़हंग बड़हंग परल बाय। ए बड़ू जने, तनी जल्दी जल्दी फटाफट हथवा चलावा, या घमवा नाई सहल जाता बाय। देखत है या भैया लोगन, या बुजरिन के घाम लागत बाय, घाम होता नाई बाय, यहाँ लोगन के घाम लागत बाय। तनी बच्चा लोगन हाली हाली फरहरे हथवा डोलावा, तनी हाली हाली अलुआ बीना। ए अम्मा, बीनत बाटी, बाबा के कहतू न जल्दी जल्दी अलुआ खन्ने तब न बीनब। अये अम्मा, एक काम करा, अलुआ जतना हम लोगन बीनी बीनी धरत बाटी, तू भरी भरी ले जाए घरे कुरयावा। का रे मोटकनवा, ई बताई एक टाली ली आलू भयल बा, ई हम अपने मुड़े मुड़े ले जाए के ढोई के धर पाइब? आय अभी हमारी उमर आलू ढोवे वाली लौकती बा? काहे हमारी अम्मा खाली चिल्लाई के दाई रहाई लो, काम करे के ना धाम करे के, खाली चिल्लाए के कह दिया। आ कोई आलू उठाए के जा धरे हो इधर से उधर, खाली चपर चपर बतियावे के कह दिया। ए भतार काटियो, ज्यादा मत बोला, तारे पीछे देखा मारे के आलू छूटत बाय, गौ से तनी बीना, एको आलू नाई खेते में छूटे के चाही। ए हमारी अम्मा, ती एक काम करा ना, तू आराम से बीना यही खेतवा में, हम चलत बाटी घरे, काहे से हम लोगन से जरूर एक आधी आलू छूट जाई खेतवा में, त तू हमारी अम्मा ने एक काम करा, निक के बैठ के बीना। ए बड़की जिज्जी, ललका बहिनी, आवा चला हम लोगन घरे। आ जाए दे दखिनाही, बुढ़िया के ऊपर न गुस्सा कर, गुस्सा थूक के आपन काम बाय, हमही लोगन के खाए के कम पड़ी जाई ने। अब बुढ़िया ठीक है कहती बाय, बढ़िया से बीन ले दखिनाही। का हमार बड़की जिज्जी, हमन के त खाए के कहियो न कम पड़े। बुढ़िया जब बोरा बोरा उठाई के अपने बिटिया के देनाई त कम होइए जाई। कुहू हमार बड़की जिज्जी, आ तोहरे भूख पियासी नाई लागत बा? आ त हमरे भूख पियासी लग गा हमार बड़की जिज्जी। का करी ललकी दखिनाही, भूखिया त बड़े जोर का लागल बाय, मन करत बाय कब खाना पानी मिली जाए, लेकिन त सोचत बाटी आल बाटी खेतवा त कमवा निपटाई के चली, नहीं त धौरही भर के रहब घरे और खेते आवे जाए भर के काम नाई हो पाई एक। देखत है हो दादा, खटनी हमने करत बाटी, अब भूखात पियास वन्हने बाटिन, एको दाई छुट्ठे हमने से नाई पूछती बाटिन कि चला तोहरो लोगन खाए आवा। भतार काटियो ले ले, अगर एको जने खेते मन से डोली डोली गइलू त गोड़ काटी लेबे। हे देख लिया भतार काटियो, नहीं त हाँ, नहीं त हे बहिनी लोगन, काम एको नाई। ऐनी कुली 10 आलू खेते में बटोरनी, तबली के कुली भुखाए पियासी गईनी। आ हम सब के रवा जाई खेते में मरत जरत बाटी, हमरे नाई भूख पियासी लागती बाय। ए बूढ़ा, तोहर पुरान हड्डी बा, तोहरे नाई भूख पियासी लागती होई, लेकिन ती अबहिन हमनेन के नया खून पानी बा, हमनेन के भूख पियासी लागती बा, त का करिए खेतवा में मरी? का बताई दीदी बहिनी लोगन, पता न कहानी काहे कमवा धंधवा में मने नाई लागत। मन करल एक जगह बैठल रही आ नीक नीक गरम गरम खाना मिले, बैठे बैठे खाई। हाँ बहिनी लोगन, हाथ गोड़ नाई डोलावे के मन करत। कुहू हमार बड़की जिज्जी, केकर काम करे के मन करला? केहू का काम नाई करे के मन करला, सबके मन करला हमार बड़की जिज्जी हम बैठल रही आ हमें नीक नीक खाना मिले। आई हमार बड़की जिज्जी, हमें के त खाना वाना नाई बनावे के परत, बड़ू जने बाबा बनावे न। दहिजरू का पूत लाला बनइहे नाई त जइहे कहाँ, नैन मटक्का लड़ावे। ए देख लिया, यहाँ लोगन के त एक मिनट खातिर न फुर्सती नाई देब। हमने खाना बनाई ती जाए के अनके ओनके घरे घुमरिया करे। दहिजरू का पूत नहीं त जवन चटकोर मटकोर मेहरारू रहे, अब बैठबे नहीं से खाना बनवाइबे। हाँ, सही कहती बाटू हमार बड़की जिज्जी, वही पुरबह के घरे बाड़ू जने भागी भागी जाए। चिंता मत करू ललकी, हम दोनों जन का आदत छोड़ाए छोड़ाए धई देबे। हमरे रहत भर में ई कुली नाई चली। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।